जवन बहुत बनत हू ना, मारे वैसे हुरिया के तोहे फेंक देबू परान, हरदम तू हमें मरते रहत हू। वैसे मार देबू ना, फेंक देबू परान लपाक से। हरदम जब आबू तू, मैं धई के हमें हरदम कनियाबू। हमरो एक बेटवा रहा होत ना, धई के तोहूँ कनिया देब, हरदम तू धिये के साथ देत हू। ये देखा कैसन बेटवा कहत है। बिटिया ना बेटवा से कम ना होतिन, ठीक है? बिटियन रही है। देखत हऊ, हरदम कनवा वनवा नोचत रहत है, हमरो बेटवा रहत है, तो लहवाई लहवाई मरवाई। भले मारत बा। कहत है बिटिया बेटवा, कैसन बिटिया बेटवा? बिटिया देखी त तोहार बिटिया हो त माई के साथ देत, हमार बेटवा हो त हमार साथ देत, हम चैन से धई के मारी तोहू के। तू दारू पिए के टहरत है, वो दारू पी के टहरत आवत है। बिटियन रही है, सृष्टि कैसे चले? सृष्टि कैसे चले? बेटवन रही, सृष्टि न चले। जवन है तोहारे धिया हैं, हरदम धई के हमें मारत रहत ही। हमरो बेटवा रहा होत, एक धई के नोचवाई लेई तनकर अखियो अखियो कुल। हम बेटवा से कम ना समझित ना है अपने बिटिये के। हाँ, तो हमहू अपने बेटवा के बिटिये से कम ना समझित। हाँ, वह हमार कुल रात जवन इतना दावक नीमन हईन, हरदम तोहरे ओरी सपोर्ट करत ही, हमें मारत ही। बिटिये के इतना ना बेटवा रहा होत ना हमार सपोर्ट। चुप रहता, बिटिये के इतना बेटवा ना करते। काहे ना करते? बिटिये सुख दे देत ही। हाँ, त काउ करत हन? गोर्राई गोर्राई हुई, पैसे फैसे ले ले भागत हन। नहीं, तू बिटिया के नेवासा देबू ही। चौराहेबाजी करत है ना। चाहे जवन करी, हमार बिटिया डॉक्टर, इंजीनियर और कुछ बने के आई है। हरदम कान नोच लेत है, एक बेटवा रहा होत ने सुधार देत। वैसे तू बोलता ही है, और हाय मस करत है बिटिया के, तो बिटिया का कहे? हमरे ओरी से लड़त तू। बाबू, जवन तोहार उन तोरी ओरी से लड़त है ना, उ हमारी ओरी से लड़त। हाँ, यही भी तो भैया हमें जरूरी हो एक बेटवा। हाँ, तू अपन बिटिया लेके रहा। चुप रहा। हाँ। ऐसे तू कहा। लड़के जवन है महतारी के पक्षी से।